ए हमार भौजी, गिर परब। अरे दादा रे, का करे? कह रहन तोरे लोग से हम्मा ना चढ़ाओ, लेकिन भौजइयो तोरे लोग जानबूझ के चढ़ाई दियो है कि गिर परी, हमार गोड़ टूट जाए। अरे ददाई, पकड़ के डार लटकी है, केउ जनी बचउतो नाहीं। अरे हमार बहिनी, जैसा चढ़ी रह्यू दादा वैसा उतरउ ही। हाँ, तब और का, सही कहत ही जिज्जी। आखिर जैसे जैसे चढ़ी रह्यू डरिया पकड़ के वैसे वैसे उतरी जाओ। जब पेड़ पे चढ़े होती तो जनती हूँ, जौन डार पकड़ के चढ़े रहन, तौन तौन डार कुल भुलाए गए। कानी कौन कौन डार पकड़ के कैसे आए, हमरे होश नाहीं है। होशिये नाहीं है कि कौन कौन डार पकड़ के चढ़ी। भौजी लोग देख लियो, देखी तो तोहरे लोग के, अपने दाई तोहरे लोग रौंधी होइ जाइलू कि तो हौवा होइ जाइलू, ना तो आज रौंधी भइउ ना हौवा, नॉर्मल खूब बढ़िया हमी देखत हियो। तब बहिनी कोनो इतना बड़ा केस नाहीं होइ गा दादा कि रोवे लागी और हौवा होइ जाई। डारी पकड़े लटकी हयू, डारी छोड़ो, कूदो नीचे घम्म से। अरे बाप पुरसा, बरोबर बदरम छुआन बाटी, हम इतने ऊपर चढ़ी बाटी, कहा थी डार छोड़ो, कूदो नीचे घम्म से कि मने जब भाई टूट टाट जाई और जा घरे कह दो गिर के मर गई, तो लोग छुट्टी पा जाओ नंदी से, वो तो चाहता ही हो। जिज्जी बाऊ, एन्हा उतारे कैसो करो, नाहीं तो जौन मेर आग लगइहैं घरे, देखत ही मुँहे पे कह दिही यही कि चाहत हूँ कि गिर के मर जाए, जौने नंदी से छुट्टी मिल जाए। तो अब आखिर तोन्हने बताओ और कवन इलाज है इनके? कहत ही कि जौन जौन डार पकड़ के चढ़ेन उ डार भुलाए गएन, तो चढ़े जानी या उतरे भुलाए जाए? आ जिज्जी, होइ सकत है कदाई ऐसा, हमहू छोट रहन अपने नैहरे, तो पेड़े पहिया चढ़ी गयन, चढ़त तो चढ़ी गयन जिज्जी, लेकिन उतरत का हमहू भुलाए गए रहन कि कौन कौन डरिया पकड़ के आ रहन ऊपरा। तो जाओ बहिनी, सीढ़ी उढ़ी लइ आओ और वहीं पर से चढ़ी के कैसो उतारो। अब हम मोट मनई है, हमरे मान का नाई है दादा, उन्हें उतारब उतारब। वो तो तब से पातर का डारी पकड़े लटकी ही बची ही, और वह डरिया अगर हम पकड़ के लटकी तो कब्बे नहीं घम्म से गिर के मर गए होइत। अरे दादा, कितने देर सलाह करबू भौजी लोग? हमरे तो डर लागत है कि कहूँ डरिया टूटे ना, हम गिर जाई नीचवा। चली जाओ हो बहिनी लोग, चली जाओ ई। अरे एक दाई कोशिश करो ई, जवन डरिया पकड़े लटकी है यू, उ डरिया एक हथवा पकड़े रहो और एक हथवा छोड़ के दूसर डार पकड़ लियो, तब तीसर डार पकड़ लियो। ऐसे ऐसे धीरे धीरे सरक के उतरे के कोशिश करती हूँ नहीं। हाँ, उतरे के कोशिश करबू तब उतरी पैबू। लबला बानी पकड़ चढ़ी गए रहू कि हम तूरब लकड़ी, हम तूरब लकड़ी। तो चढ़ाई दिहन हमहू ललका जिज्जी तुहैं, नहीं तो अब दोनों जनी हमरे चढ़ी गए होई तो तूरी के तमाम लकड़ी अब इकट्ठा कर लेत। अरे भौजी, नैहरे आई तो हमार मन कही दीस कि ला पेड़ पे चढ़ ली, ससुरे में कहाँ पेड़ पे चढ़े के बदा हुआ था। जितना मौज नैहरे में रहा, उतना ससुरे में कहाँ हुआ था। तो हम कह ला हम ही चढ़ जाई नैहर हुआ। हाँ, तो जब नैहर जाने के शौकिया चढ़ी रहे तो उतरबो करो कोशिश कई के। अरे दादा रे, ना उतर पाए दादा ई। कही तो कि तनिको होशिया ना है, कौन कौन डरिया पकड़ के चढ़ी रहन। चढ़क तो चढ़ गए, उतरे के भुला गए, का दाई कही। अजा रे, सीढ़िया लइका आ दोनों, चाहत है कि सही डरिया टूट जाए, गिर पर मर जाए। तहाँ वैसे जानत ही त्योहार आवत है, तहाँ त्योहार त्योहारे रह जाई। चलो हो दखिनहा, चलो लाओ सीढ़ी। हाँ दादा, चलो सीढ़ी उढ़ी लाके उतार लिया जाए, नहीं तो वैसे दिवाली में मिठाई उठाई खाए खाए हुम दुलुम्मा मनाए जाए तो हम भी आधा हो जाई। वह तो हमहू सोचित है कि मर मिठाई खाए वाला दिन कैसो आवत है कि साल भरे में कदा हिक्का बोरी के खाए के मिलत है तो हम भी आधा हो जाई। कांड कई के यहाँ बैठ जइहैं, बूढ़ा उढ़ा कुछ ना मंगइहैं, ना बनवइहैं, ना खवइहैं। और जौन हथिया गड़वा कुल बांध छोड़ के धरा है, उ कुल वैसे धरा रह जाई, बदन होई मुँह मा डायरेक्ट। हाँ, तो अब इहे कुल सोच के चलो जल्दी सीढ़ी लाओ, इन्हें उतारो। चलो दादा। अरे हमार बड़की भौजी, कहूँ डोले ना, कहाँ डोल गई तू? कहूँ नहीं डोली है बहिनी, ललकी देखे नहीं एक राह देखी था। तू पकड़िया डारी और हिले डोले ना, जैसे ही तैसे रहो दादा, नहीं सही डार करक के टूट जाई। हाँ ठीक है दादा, कैसे पकड़े है, हथवा पिरात एकदम तना है तब से। हाँ तो सब्र करो तही कुल। देखा आई गई कुल, वही लगा पेड़वा का लंगिया। ऐसे ही खड़ी आई जिज्जी। अब का जिज्जी से पूछत हूँ, ऐसे ही खड़ी आई जिज्जी। अब वही खड़ी, वही कहो जिज्जी। हाँ वही खड़िया। हाँ दादा, अरे दादा, यहाँ पे गन जिज्जी। अब लाई यहाँ सीढ़िया उतरती हूँ नहीं हो। अरे दादा रे, कई जनी चढ़ के आओ, पहले पकड़ के खींचो, हम कैसे उतर पाइबू? उतरे को तो वहाँ तक आ जाए तो वैसे उतर ली, कौन जरूरी है तब सीढ़ी का है? अब लियो जिज्जी, तान सुनो इनका। अरे तो बउरहिया कौन बेजा कहा थी रे? जब वहाँ तक आइन जाती तो फिर निचवा ना उतर पौती रे। तब अब कौन उपाय लगावे? अब यह उपाय लगावे, हमारा सीढ़ी मंगायन है कि सीढ़िया पर से तन्हन चढ़ के और खींचो धीरे धीरे। काहे से आवत आवत पेड़वा से वो हो जइहैं बलथक, तो वही सीढ़िया पे गोड़वा बझा बझा निचवा उतार उठी हैं। हाँ देखो भौजी सही कहा थी। चलो हो ललका जिज्जी, मदद करो बाव चढ़न। चलो दादा। अब काव कौआ घत ताकत ही, अब तो सीढ़ियो ऊपर खींच लिहन। अब दखिनहिया के मूड़े पर खड़ी है, अब एक एक गोड़वा धीरे सरका के सीढ़िया पर से उतरत जाओ, तसस निचवा सीढ़िया हमरे लोग घुसकावत जाई। अरे हमार भौजी, बहुत बल मिल गया, दोनों जनी ऊपर आए गए। अच्छा रुको। यो मोरी मैया, दोनों जनी ऊपर आए गए, हम नीचे में ठाड़ आई, तोरे ढेर देखाए लाग। अरे वह मने, जय हो काली कलकत्ते वाली। बड़ा आइडिया तोरे लगायो रे, नीक है। दादा कैसे आई यहाँ तक ये? अरे हमार भौजी, साथ में हाथ रहे, हरदम तोरे लोग का साथ रहे। अरे दादा रे, मरे ना रे दादा। का भया बहिनी है धतुलाए? बोलो दादा। अरे हमार भौजी हमार करिया में चुभ गई रे दादा। अरे दादा, जान मरा मर जाबा, हम घरा तक ना जा पाइब रे बापा। भला मोड़ी भय बहिनी, गजब नरक भय। जबरदस्ती है लकड़ी तूरे बिना चली आ रही हमरे लोग के साथे। अब का करी दादा, जीव खाई से मैया डार देली, बूढ़ा हमरे लोग का बोलबो करिहैं। अरे हमार भौजी, हमें लाद के कैसो लई चलो, हम तनिको एको परक नहीं चल पाए। अरे बापा, हमरे हुक लाग के पड़ियो पिरात, जान पर करक पकड़ लिया बा। या ललकी दखिनहिया, जोर लगा दोनों मिली लाद ले रे मुड़वा प अपने, लाद के कौनो हिसाब से लई चल खटिया उटिया सुताओ। आ जिज्जी लई चल, एक परी नरक तो होइगा है। चलो हो ललका जिज्जी, उठाओ ना। तनिको उठा उठा भरक नाई तोहरे दम है हो? नहीं दादा, तनिको नहीं। आ लई चल दोनों मिली उठाई ले। राम नाम सत्य होए गो तनका तौ नीक रहा। चल दखिनहिया उठाओ। चलो दादा। कितनी नीक भौजाई ही, ऐसे भौजाई सबका मिले। ये जिंदगी के सारे मजे ऐसे करेंगे सड्डे नाल, हे सड्डे नाल। ई का रे, तोहरे दोनों काहे एक्का जगह जमा होई गयो? मने बीच रोड पे खड़ी हूँ और मोटरसाइकिल आवत है बक्का चरी दी डाले दी की छोड़ी। आ जिज्जी मनई नाई होई, थका नाई लागत है? तब और का, जवान जुहान ही, कहूँ बूढ़ नाई ही कि लाद लिया है, खाली देही मन के हड्डी है। चर्बी और खून कमी नाई है, देखत ही दिन भर खाल करही। हाँ तो कैसो लइके है हर चलिया, तब खड़ी होकर सूता, बीच रोड पे नाई। देखत ही बेचारा मोटरसाइकिल है रुक गा है, भाग गया हाली। बढ़िया बहाना मारन कहूँ क्यों उतने ऊपर से उतरे के बाद वो नीचे चोटात है, जब नीचे में आई गए नीक से, ऐसन बहाना मारन कि अब सूत के खाब दिवाली तक। खूब जानी थे त्योहारे में हंडा खखरा मजौती। अरे हमार भौजी लोग धीरे हो, तोरे लोग हथवा काहे गड़ावत हो आपन? आय रे दादा, लागत है अमावस परुआ दिवलिया त कैसे परी रहा, वैसे करिया पिराई ठीक नाई हुई, हुक लागा रे दादा, पिड़िया उड़िया कुल टनकत है। अब दौरी दौरी त्योहार में काम करे के रही कि अन्ना से आई। दतुला बहिनी, जेकरे चोट वोट लाग जात है, ते ऐसे खटिया परा रहत है बिना खाए पिए। अब लागत है दिवलिया तक ऐसे बिना खाए पिए परी रहबू। सही कहो ललका जिज्जी, चोट चाट लादा लागे तो खटिया उटिया परी रहे, ना खाए ना पिए। अरे दादा, भौजइया बड़ी होशियार ही, सोचत ही कुल कह देब कि जने सुते सुते कुछ खाए ना। अरे अरे, हमहू होशियार हई। अरे दादा रे, अरे भौजी लोग ना कुछ खा पियब तो और कमजोर हो जाबे कि जने करिया उरिया पढ़ाए, तनिका टांग वांग सोझ हुए, पेड़ू वेड़ू पिरा मिटाए, जानी वही नाते हुम दुलुम्मा खाए के चाही कि जने मजबूती रहे, स्ट्रांग रहा, तब चोटाब नाई आगे कब्बो। मारती हई स्ट्रांग बनी है। या बहिनी दतुला, हले हई चमन परसवा एक चम्मच खाए लियो। बूढ़ा दिही है कि बिटिया हमरे खवाए दे, हड्डिया मजबूत हुए। हले बहिनी खनवा खाए लियो, खाए ले तू झट्ट से ती तो जाइत हमरो लोग खाए। बूढ़ा कहती पहले बिटिया हमरे दई आओ खाना तब आओ तोहर लोग खाओ पियो। हाँ, पानी लिए हमहू बैठी बाटी, पी लियो। ओकरे बाद मा खाए पिए के बाद मा हले हई चहिया, बूढ़ा कही कि आदि वादी सुंदर कसी के उबाल के दई दे दूधवा मा खौलाई के। अउ कहूँ अनहरूनी चोटियो नाई देखात है कि हरदी सर्दी पीस के छोप दी। कवन मेर चोटानी बहिनी, समझिए में नाई आवत हो। अउ बूढ़ा उढ़ा वैसा है दंकी ही। अरे हमार भौजी खूम्हा है दहिया, खूम्हा है जानियो, एका खूम्हब कही जात है। खूम ही जाए, वो बहुत खतरनाक होता है। चोटाई जब खून बह जाए, नीक। अम्मा अम्मा जानत ही कि खूम्हा है, अब तोहरे लोग का जानो। तार माई जनी है, हमरे लोग का जानब। जैसे माई वैसे धिया, जैसे कांकर वैसे बिया। जिज्जी, हमें लागत ना खाना बनाई ले बाटी कि दिवलिया तक मौज से खाली सुते सुते खाई। वह हमहू के लागत है रे ललकी, काहे से कि तब की अमावसवा परुआ का दिवलिया मा इनके ड्यूटी लाग गए रहा दिन भर बर्तन माजे क, आवा गवा आवा करे, तो ये माजी माजी कचानी रही। का बड़की भौजी, ललका भौजी सलाह करत हो? अरे दादा रे, हाथवा गड़वा कुल पिरात, के जनी सार देती हूँ, चार चार जनी ठाड़ ही हूँ, मने भौजाई हूँ, नंदी वही सार देबू तो पाप हो जाई। बहिनी हो, अभी मौका ना है सारा वारा का। तू खाओ और दुनिया भर बर्तन कोइली लिहा बैठी बा, उ माजे हम धोई। और हमार पतोहिया कपड़ा लइका बैठी बा, मुइली के साथे ढेर कुल छांटे सबका। अरे तोहरे लड़कनो अड़कनो कपड़ा है। हाँ, और हमहू दखिनैया जाइत है घासी का। हम जात है झउआ भर गोबर निकारा है, कपात है, कोइली मुइली कहत ही हमही से सब पथावत है हरदम। अब उहे बहिनी बूढ़ा लोग सत्या रही, तहार महतारी कहो भेज दी सारे मीजे। अरे दादा, तनी होशियार। नाही भौजी, रहे दो, अम्मा अम्मा ना परेशान करो, बताए देत है यहाँ बूढ़ पुरनिया हुआ हमार मने हाथ गोड़ दबाई है। तो बहिनी, ई बताओ कि जौन चीजिया खात पियत ही कुल मुँहा मा नीक लागत है, सवदवा कुल के मिलत है? अभी हलवा बना के खवाए ना, तो ओकर सवदवा पाए रही हलवा के? आ जाओ भौजी, ऐसन बात करे तू जान पर हमरे बुखार चढ़ावा, मने अंदरूनी चोट लाग है, खाली खुमुच उठी है, ऊपर से नाई देखात, अंदर में धूसी है, और खाए पिए कुल का स्वाद मिलत है। लाओ दियो खाना खाई और चमनपरास खाई, ओकरे बाद चाह पी। हाँ, हाली से मजबूत हो जाई। अरे दादा, देखत हो भौजी, सुधे बैठ नाई पाइत है, ये मेरे तनिका बैठी था, अरे दादा, ये। मरी तो गई बे नाई कहीं गिर के। न खड़ा ही हो नहीं का, न खड़वे बनाए ही, कहा थी बैठी नहीं पाइत है। खाओ बहिनी। अरे हमार भौजी, हथों पकड़ेबू तब ना खाब। नौटंकीबाज नंदी। जीजी, दियो खाए। दिहन बहिनी, खा सुतारे पेट भर के। हलियो। दइ दिहन चमनपरसो, उहो खाइ लिहो एक चिम्मच। हले हले पनियो ढकोल लिहो। हले दादा चहिया। अब चलो हो जिज्जी, आपन आपन काम देखो, तिहार मूड़े प है। अब खइहे पीहे कुल चीज धय उठा है। बूढ़ा पूछिहैं, कहि दिया जाए कि देवइ का आयन। अरे वो अब्बे यहाँ तक देखा है, अपना यही है कि काव दिहीं काव नाहीं बिटिया वक। तब काव चाहती भौजी लोग, मने महतारी बिटिया के ना देखा का? काहे चाह बहिनी। अच्छा तू खाओ पियो दादा, हमरे लोग जात है। अम्मा अइहैं तो कहि दियो कि दादा सब गई। जाओ भौजी, मने अम्मा के बिलगाई नहीं अखिया से कि धरा है कि नहीं। जाओ दादा जाओ, तोर लोग करो आपन काम, परी रह दो हमें। बुझारो सटकही नंदी। आओ ये दखिनहिया, दखिनहिया जेठनिया, लपक के चल काम धाम निपटावा जाए। खाली जान के नखड़ा बनाई। अरे दादा कुल मालूम है, लेकिन का करा जाए? चला वो आपन काम देखो, मरे जाए, अब की खटिया धरे ही, कब दाव लागी मिठाई खावा जाए चुराए चुराए। ये सही कही रे दखिनहिया, अब की खटिया धरिया रहा है बेरामी के बहाना, और खूब ढुआ ढुआ चोरी चोरी खावा जाए। ए हाँ हो, अब जैसे बहनवा ये मारे ही वैसे उठियो नहीं ना पइहैं खटियावा से कि रखा हमरे लोग का। ई का हो भौजी लोग, सर गैस टूटा खजूरी अटका, काहे अटक गई जाओ ई? कवन सल्लाह हुआ लाग दादा? कौनो सल्लाह नाई बहिनी, यह कहा जात है कि अब की दिवाली तक तो तू ऐसे खटियवे धरे रहबू, नाई नीक लागी वतना। हाँ भौजी, अब दिवालिया तक तो हमहू क लागत नाई उठ पइबा, लेकिन तो का करबू, मना लियो कैसो। चलो जीजी, अरे भेद मिलेगा, दिवालिया तक लटकी रही है, ऐसा कहत ही। चल चल, खूब गठी अब की। जा भौजइयो बौरा हलवा खूब सेवा करत हियो। अमावस परुआ दिवाली तक ऐसे खटिया परे परे निक निक खाब, घबराओ ना।